बाबू, बियाहवा हमरे साथे बा बाटे, का तू चपकबा का? भाग ससुर नहीं तो। बहुत घास जाम जात है, हरदम हम उजरते रहित है। भगवान रच के पानी का बरस देथिन, कुल रतिये भर में घसिये जाम जात है। एक एक घास हम चुन चुन के निकालत रहित है। एक तो हमरे दूर भगवान बेटवा दइ दिहे हैं, दुनो एकदम निकम्मा दइ दिहे हैं, कौनो काम क नाई हैं साले। भवनिया और नपोरियवा, नपोरियो के हम शादी कइ दिहे बाटी। साला दिन भर घर में मेहरारू के लइ चपका रहत है, एक्कौ क्षण बाहरे आवत नाई, लेकिन नाही साला दिन भर वही मेहरारू के लगे चपका रहे। वहीं अगर कौनो काम पड़ जाए, रच भाजी उजी चुक जात है, कहे बेटवा जा लेत आवा रच मंडी से, नाही बेटवा ससुर जब खाली पही मेहरारू तब तो जइही ना। हाँ, पहले भवनिये जात रहन है, उहउ ना जात है। अउरी पतोहिए, हाँ, कल रच्ची मूड़ पिरात रहन हमार, कहे दुल्हनिया, रच्ची तेल गरमाई दे, मूड़ पिरात बे, तुरंत जवाब दे देबे, का कहा देबे, बुढ़ऊ, हम तोहे तेल गरमावे आई यही, हाँ, बतावा पहले। आजकल रच्चे सिधाई जमाने नाई बाटे, सब इन्हें पोरियो सार करावत बाटे, हाँ, सारे के शादी न करे हो तब ठीक रहते। चपका रहा सरऊ, तोहार हम सब चपकई निकलवाई देबई। बाप के परेशान करत है बुढ़ाई दाई में, एक पैसा के बुद्धि नाई बाटे, हाँ? चली देखी सारन के का करत हन, हाँ? एक्को मिले निकली, का निकली सारे, चक्का वहीं हुई ही। नपोरियवा, निकल ससुर बाहरे, दिन भर चपका रहबे। का बा बाबू? जब हमार सोवे के मौसम बना तबे तू आग जगाए देत है। कौनो दिन तोहार केवड़ियो निपोर देबे और तुहू निपोर देबे। तू ससुर नाही तो हरदम ऐसा चपका रहबे, हाँ? बाबू, बियाहवा हमरे साथे बा बाटे, का तू चपकबा का? भाग ससुर नाही तो, हमार कहे मतलब ई नाही बाटे। चपके कौनो समय हो, तू ससुरो दिने रातिये चपका रहबे, हाँ? और दुल्हनिया कहाँ बा? बोला वो कहते। हे बाबू, हे, कहाँ हमारे मेहरारू लगा जाता है? ससुर के नाते, हाँ? नपोरियो नहीं तो, तू बाबू के मारा था, है? बियाह कराए दे तो है, तोको सारे ना बियाह करा है, तू लड़को मर जाता सारे नहीं तो, हाँ? बाबू, लग गा का? हम ना जानत रहे गाँड़ बाई को लड़ जाब। धीरे से तो ठेले है। हट ससुर नहीं तो, हाँ? मारा बाबू गाँड़ बाई को उल्टाई दे, हाँ? एक ही लड़की के चक्कर में, लवंडी के चक्कर में, हाँ? अपने बाबू को उल्टाई दे, ससुर नहीं तो, हाँ? का रे बुढ़वा, केकर ते लवंडिया बोले? ई मुहरिया देखत है ना, मार पीट देबे। देखत है सारे, हाँ? तोरे चलते आज तोर मेहरारू हमका का का बोलत बा, हाँ? आज सारे तो अगर सही होते, तो तोर मेहरारू वैसे ना बोलत हमका, हाँ? लेकिन सारे जब तहिन हरामी है तो का हो? अब तक पूरे गाँव भरे में एको मेहरारू का औकात ना रहे, हम उत्तम बुढ़वा के बोल दे, हाँ? और तोर मेहरारू सीधा मोहरी दिखाई दे दे। शादी भये अबे दुइयो महीना नाई भवा, हाँ? इतनी औकात बढ़ गई बे। ससुर, चढ़ावा पानी पे एक दिन तोहरे मुँह मूत के जाए। देखा था, तोहरे बाबू कुछ ज्यादा ही बोलते हैं, समझाई ला इनका। सही बात यार बाबू, तोहरा ही गलती बा, का करे को उल्टा सीधा बोलता है। जाना तो ससुरऊ, तू मेहरारू कह दी बोलबा, तोहन सारे हमका एकदम परेशान करके रख दे है। भवानियो सार कहूँ घूमत होए, तो उस मिली तो बताई हम। तोहन सारे नहीं तो सुधरबे ना कब भाव, पूरी दुनिया सुधर जाए, लेकिन तोहन सारे ना सुधर सकते। यार, एको केचुआ नाहीं पावत ही, इतना देर से खोदत ही। कल मुन्नी ललवा इस खोद के लई गवा, नहरों में एक हाथ के सैर मारे रहन। हमहू चल गई खोद के लई जाब, अगर एक आध ठे पाई जाब ना, भूज के खाबई। लेकिन भूज के बातें छोड़ा, बुझे हियाँ आँखी में दर्द नाहीं मिलत है। बतावा ला, आजकल लड़कियन के कौनो भरोसा नाहीं बे। शादी बियाह कई दे, सालन खाए बिना मार डावत हिन बुढ़वन के। हाँ? वो भवनिया साला, वो सारा कहीं घूमत होए, हरदम मछरी फछरी मारत रहा साला। एकर सारे के हम बियाह न करब। हाँ? कहीं एकरो सारे के बियाह कर देत, यो सार मरवाए। अब एक जने मोहरी लेके मारत ही ना, एकर सारे के हम बियाह न करबै। अरे भवनिया, तैं हियाँ का करत है? कुछ नहीं बाबू, केचुआ खनत ही, तोका सौर खियाउब। तू ससुरो हियाँ सौर खियावा हमका, और हुआँ एक जने पिटना खियावत हइन हमका। का भे बाबू, के तोका पिटना खियाएस? के बा? जौन एक जनी महारानी आई बाटिन, तो हमका पिटना से मारत हइन। उनकर इतना बड़ा दावा होइ गयो बाटे। बाबू, तू बुढ़ाई रहे सठिया, कुछ ओका बोल रहे होगा। जाना तो ऐसे सुनो, तू ओकरे के दिए बोलबा। तू तीनों सारे एक खोपड़ी के है, हट सारे ना दिखने से, हट। ससुर के नाती नहीं तो साला बुढ़वा जिंदगी बेकार बाटे। और तू भैया रे, आप सब बहुत ध्यान से लखत हैं, आपो सब ही ऐसे होत का? अगर होत हो ना, कमेंटों में जरूर बताया, हाँ? और चैनल को सब्सक्राइब कर दे।